तोहार फिंगर उंगर आज फूट जाई अब्बे। अब्बे तोहार फिंगर उंगर फूट जाई। फांसिया दे दियो। पहले बात सुन हमार। हाँ, बात सुनो, बात का सुनावे? का बात? बाबा। हाँ भैया। बाबा का उसे खाद नाहीं मिला है, बताओ का करा जाए? खाद तो मिलबे करी हो, खाद काहे ना मिली? चलो। अरे बाबा, बड़ी घास है। कहाँ कहूँ कहूँ गए रहा खदिया? हाँ भैया, बहुत दूर दूर चला गया, खदिया नाहीं मिला बाबा। अरे दूर दूर ना बताओ, कोनो गाँव नाव है कि कहाँ? अरे उतरौला, बिस्कोहर लेके बलरामपुर गए सड़ी, एक्को ना छोड़ छो। अरे बहुत दूर चला गया बाबा, खाद कहूँ ना मिला, कहूँ बताओ। हाँ। चलो कहूँ पता करा जी यार, कहूँ ना। हाँ बाबा, चलो नहीं तो सब धान वान जान लो, सब पीलिया पकड़े लिया थे, सारा धान धरा जाता है में यहाँ। पीलिया पकड़ा था। अब सब पेराई गवा बाबा, तब का करा जाए? खदिया ना मिली तो कहाँ डाला जाए? चलो कहूँ हेरा जाए। गए करे। कहूँ खदिया नहीं मिला। बाबा, कहूँ नहीं मिला, तब का करा जाए? नहीं, खदिया ना मिली। ये तो बहुत परेशानी है, वो दुई बोरा हम चाहत रहा। अरे बाबा, दुई ना, एक्के बोरवा मिल जाए तो बहुत है, कम से कम एक्के बोरवा दे दियो, मिल जाए कहूँ है। कहाँ से दे देबो? अरे बाबा, कहूँ के आने लाए वाए हो तो दे दियो, डाल दी, नहीं तो धनवा भर सब पेरान जात है। चलो भैया, आओ एक ठैन, तनिक तनिक सुधियान, चलो पता करा जाए। हाँ, चलो तब और का बाबा, बहुत दूर दूर गए, नहीं मिला खाद, लेके गए सड़ी पचपेड़वा, बलरामपुर, बढ़नी, एक्को न छोड़े, नेपाल तक पहुँच गए ना। बहुत दूर तक गए। कई रुपया बोरा दियत? अरे बाबा, हरिया 600 रुपया बोरा दियत है, तब्बो नहीं मिला। 600 रुपया बोरा? हाँ, तब्बो नहीं मिला। अरे दादा। अरे सतुआ पिसान लेके हेरो तब्बो नहीं मिलत है बाबा, तब बताओ का करा जाए? तब? तब चलो कहूँ पूछा जाए कोई से, भैया कोई दिलवाई दे। अब बाबा कहूँ मिली उली बाबा खदिया? ना मिली, अब चलो खदिया कहूँ ना कहूँ मिली, अब मिली तो जरूरे से दिन। देखो यहाँ बैठा है कोई, चलो, यहीं से हाँ, पूछा जाए, चलो पूछा जाए और का। पता चली। तब अरे चलो हे पूछा। काका, हो, कहाँ घूमत हो यार? अरे भैया, कहूँ खाद वाद बताओ। अरे खाद खरती परेशान हाँ हो भैया, का करा जाए जब नहीं मिलत है? पूरा जनता परेशान है। परेशान के नहीं है? तो लगाए उगाए हो खदिया का? हाँ, लगाए तो हम पाए के ना बड़ा अब्बे खाए आस के बैठा हो आराम से, मुस्कियात हो तो काहे करत हो? तब बैठो तनी, आओ बैठो, काहे परेशान हो? तनिक का पूरा बैठबे। तब आओ पूरा बैठो, हाँ, तो लेकिन बने कहूँ बताओ भैया। तो चलो तनी भर बैठे बैठो करत हो। वहाँ चलो आओ। मुड़े चढ़ जाबो, बैठे के जगह दी थे तो हम ही खड़ बैठ भैया, बताओ अपन परेशानियाँ, हमरो बताई भैया। कहूँ खाद वाद बताई दो तो हमहूँ बाबा चला आए, कहूँ तो एक एक बोरा मिल जाए तो ठीक है। खाद चाहिए? हाँ। कई बोरा चाहिए? अरे दादा, दुई दुई चार राय दुई मिल जाए कम से कम। हाँ, कुछ तो मिल जाए। मिल जाई खदिया। हाँ। भाई कहूँ संपर्क में है तोहरे, जानत हो? हाँ, रहा भैया, बहुत माल धरे रहा। कैलसवा धरे रहा। कई रुपया बोरवा दिया? दिए तो बहुत महंगा दियत था, लेकिन दुई बोरा बचाए कहत रहा कि हम रख लेबे, अपने उखड़हरन का देबे। दादा, तब तो ना पावा जाई हो, जब ना। ना, लेकिन मिल जाई। हाँ। अभी धरे है दबाए मलवा, मिल जाई। अच्छा। बताई, गोडाउनो चला जाओ। गोडाउनवा पर दुई बोरा धरे रहा, और कहत रहा हम धरे हैं, लेकिन इतना सैंपल में भैया, कहाँ मिली परी दुकनिया? दुकनिया है, इसे चला जाए अगवा थोड़े दूर में, बहुत अकांत में दुकनिया करे है वो। अच्छा, अच्छा। गौवा से हटके है? हाँ, गौवा से हटके करे है, गौवा में है लुटहाऊ में चाहे खदिया का हो। लाइन वाइन तो नहीं लगावे पूरी? लाइन तो रहा सिबरवा, अब भैया नाहीं बताए सकित है। अच्छा, अच्छा। हाँ, अब नाहीं बताए सकित है। लेकिन जाओ, तुम्हें खदिया मिली। तब चलो देखा जाए और का। आई थे, हाय, खदिया लगाए का नहीं, तनी आराम करत रहे। तब कहाँ जान पे कोनो नाव गाँव है ओके? हाँ, जाबो हो, सीधे तू जाओ कैलाश पूछो, कैलाश के गोदाम कहाँ है? अच्छा, अच्छा। बताइए, जाओ उठाओ। हाँ, तब ठीक है। खाद वाले, हाँ? हाँ, कैलाश। हाँ, चलो, चलो, चलो बाबा, चलो, जल्दी चला जाए, मिल जाए तो। चल भैया, चल देखी तनी 10 कदम और घूम के चली देखी। चलो देखा। हाँ भैया, चल, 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 हाँ। देख तो कहूँ। चलो देखा जाए, यही बतावत रहे भैया, कहूँ दुकनिया है और का? का बताई ना हो? कैलाश। अच्छा, कैलाश खाद वाले, हाँ? हाँ, कैलाश खाद वाले बताए ना भैया। तो चलो देखा जाए और का। पर्दा उर्दा लगाए हैं, बहुत पुराना लगाए हैं। अरे वो चोरी छुप्पा में बेचत हुई है भैया। चलो भैया, लाइन लाग है। हाँ, चलो, हम लगाए। कम है, हो सकत है कि हाँ, हाँ। वैसे तो 10 रोज से दिन दौराए बहुत बहुत है, दौराया लेकिन है। आज ही देखो, अगर दे दे तो काम दुकान दौराया है। चलो भैया। भैया मंगरू। हाँ, बोलो भैया। फिंगर लगाओ। हेलो। हाँ, लग गा। भैया झगरू। भैया। आओ। फिंगर लगाओ। फिंगर लगाओ। चलो, आएगा। भैया आओ, का नाम है तहार? रवि। आओ। चलो, तोरो होएगा। चलो भैया, हमू लोग का खदिया मिली भैया। हाँ भैया, मिली खदिया, काहे ना मिली? खदिया खती तो बैठान तो दई दिन जाए भैया, दुई बोरा, चार बोरा हमू सबका। लेकिन बहुत परेशानी है खादी खत्ती ऐसा ही। अरे भैया, हम लोग बहुत लाइन लगाए न, लाइनिये देख के आए, बहुत दौड़ाए हो भैया, आज तो दे दियो। तो छोड़ो, 10 रोज से मने दौड़ाए हो। हाँ, मैं नाई दिए तो परेशानी है यार, परेशानी है। परेशानी होए। हमार लोग हमार सबके परेशानी। अरे तो अबही हुआँ ट्रक फंसी ही, आइन नाई पाई, सी करी तो का करी, हमहू परेशान हन। पर मंगाएन ना, पूरा खदिया हमार बिकाए गए जौन रहत हन। देखो, अब दुई बोरा बचा है। अरे तो थोड़े बहुत दे दो भैया, कभी एक दुई बोरा दे दो कम से कम। भैया देखो, पहले से फिंगर और आधार जेके जमा रहा, हाँ, उनका मिली अबही। ओकरे बाद में जेके काल फिंगर लागी, उनके परसों मिली। तो मने भैया ना मिली खदिया? मिले, मिली काहे ना है? हाँ। अब दुइये बोरा बचा है हमरे पास। तो भैया दुई बोरवा दे दीन जाए, एक बोरा ले जाए और भैया, का? ये आधारवा फिंगरवा लाग है, वही का करिहैं? तो कई दिन से दौड़ाया हो तो? कई दिन से लाग है हमार, हाँ। पैसा दिहन है, हमरे सब आधार कार्ड दिहन है। मने आज 5 दिन होइगा भैया दौड़ाया हो। एक बाटब सवेरे बाटब, कब्बो का। अरे तो आज ना है, परसों चौथे रोज तक आई। चौथे पचे, चौथे पचे खदिया लगाया हो, कहिया देबो सरऊ? हाँ? कहिया देबो खदिया? कहिया देबो? हाँ। कहिया देबो? कहिया देबो? तो फिंगर लगवाया हो, पैसा लिया हो, कहिया देबो? मने ई बताओ। मने का हो? मने गुस्सा मने उठा तो, उठा तो, उठा तो, आज फिंगर उंगर आज फूट जाई अब। अब तो आज फिंगर उंगर फूट जाई, खदिया दे दियो। पहले बात सुन हमार। हाँ, बात सुनो, बात का सुनावे? का बात सुनावे? ई बताओ, का सुनाई हो? कब्बो राती में बाटत, हाँ, दिन में बाटत तो राती में 600 रुपया दे है। हाँ। दशहर हो जाए। अरे, हमरे खाद ना है, चल, हाँ, काहे ना है हो? काहे ना है? हाँ, काहे ना है? काहे ना है खाद? कई रोज से दौड़ाया हो? फिंगर लगा लियो, पैसा ले लियो भैया, अब तो कह दो। सही कहा। खदिया बन गयो है तू। हाँ। सही कहा, तो मानी थे हर बात, लेकिन ये देखो, चोरी चोरी बटबो राती। जेकर आधार लागे, फिंगर लागे। आधार लागे का? हाँ, हमार आधार हम पहले लगा रहे थे। पैसा। 10 रोज पहले लगाए ना है। लेकिन अभी बताएं कि गाड़ी आए ना पाई, कि गाड़ी जब तक आए नहीं। अरे तो 10 रोज, आज 4-5 दिन से दौड़ाया हो, कब से दौड़े हो? आपसे देत हो ये आठ जने फिंगर लगाए, वो यही दो बोरा हमार पैसवा जमा करे हो, हमें दियो और हम नहीं जाने थे ना, आज तार बहुत बुराई हो जाए, ईटा पाथर मार दे, तो फोड़े उतार फिंगर सब चला जाएगा। छोड़ो, मुंगरा चलिए। हाँ। बात सुनो। बात बाद में सुनाए, पहले खाद दियो। चुप रहो, कहीं। हाँ, हाँ, आज 15-20 दिन से दौड़ौते हो। ऐसा ना है। हाँ। जेब में पैसा है। पैसा है। पैसा ऐसा करत हो। हाँ। तो अब भाई, मने वैसे हम बिना तोहरे भरती बैठा कि अपने भरती? तो मने वैसे पैसा दे दिया ना है। पैसा ना लिया, पैसा ना लिया हो। अपने भरती से बैठा, तोहरे भरती से ना बैठा, बाहर कर जाए। हाँ, पहले दियो। 100 रुपया लिया हो। बाहर कर जाए तो आओ तो ले जाए। हाँ। तहार घर जाए तब आओ तो हम तुका बुलावे ना गए ना। घर जाए। घर जाए। वहाँ मने भाई बताओ भैया, सबके का बोलता हूँ, खाद सबके, सबके धान खाद लाग जा। बहुत हो जाई। हाँ। अब मार हो जाई। अब मार के बस फूट फाट जाई हो। दुई बोरा खाद हमरे पास है। हाँ। अब तोरे आपस में निपट लियो कि केका ज्यादा जरूरी है, ते ले जाओ। हाँ, तब यह बतिया पहले कह दियो। पैसा हम तुका पहले देन, हमें दे तो हम जाई। तोरे से भी बतवाई लियो। अब आपस में तू सलटाओ, हम चले सलटाओ। हाँ, उठाओ। हाँ, उठाओ। चलो। चलो। हाँ, चलो। चलो। हाँ, हाँ, हाँ। लाओ, लाओ, का लाओ? का दे दी? खदिया ऐसे ही कैसे ले जाबो हो? कैसे लेबो खदिया? पैसा के जानी कैसे लगाओ? हाँ। अरे भैया, ऐसा ना करो यार। तो ऐसे कैसे दे दी हो? अरे, कोनो जबरदस्ती हाँ। जबरदस्ती ना है, चलो, चलो। बहुत गरू हो। चल। चलो, जौन करे खोई तौन कइ ले, जाओ। हाँ, कइ ले हैं, जौन करे खोई तौन। चलो, हम लोग भैया का अब वहाँ खदिया बना है। चल। चलो। चलो वहाँ। हाँ, खेत हरियर हो, पहले खेत, तब देखा जाए। हाय रे बाप, बिलाइगा, सब कुछ ना रहेगा दादा। बुलाए रहा चार छह ठो किसान, पता नहीं कहाँ से माइन बिलवाए दिहन, एको लायक नाय राखिन। हाय रे बाप रे बाप, सब बिलाइगा दादा। अब हम का करी, वो चार ठो किसान आए रहा, कुल हमार उठाए ले गए दादा। अब हम कौन केकरे लगे जाई? मोबाइलिया फोनवा लगाई थे तो कोई उठौतो ना है, स्विच ऑफ होइगा, नहीं स्विच ऑफ नहीं, बैलेंसो खत्म होइगा, बड़ी बड़ी दुर्दशा है। हे अब भगवान, केकरे लगे जाई दादा, बिलवाई दिहिन कुल। चलो ठीक है, पता लगाई थे, चली हिसाब उसाब कइ ली आपन, देखी कई रुपया बचा है। हमार जौन बचत रहा वो कुल लेके चला गए, लेकिन ये मेर दबंगई आज तक ना देखेन हम कि आवें दुकाने बैठें, जबरदस्ती करिन, मरबो करिन, गरियबो करिन, खदियो उठाए लेगे। हे भगवान, चली देखी गल्लो हमरे पैसो वैसो बचा है कि वो कुल आए रहा जबरदस्ती उठाए लेगे। चली देखी दादा, कुछ बचा वचा है। हाय रे बाप, कुल बिलाएगा। आए रहा कुल लूट लइ गया दादा, मनो पैसो नहीं रहिगा। अरे हाय, वह 600 रुपया वह बचा है मनो। फायदवा जौन रहा तौन कुल उठाए लइ गया बाप, कुल बिलाइ गा दादा। ये देखो, मारिन बिलवाई दिहिन दादा, कुछ ना रहिगा सारे, हमार काउंटरो खराब कइके भाई दिहिन, देखत हो। अब तो बिलाइ गा दादा, हो लियो, कुछ ना रहिगा दादा। चलो ठीक है, जौन कुछ होइगा तौन ठीक है, किसानन के भला होए, ऐसे खाद पाई जावा करें। अब चलित है, हमहू का करी, जब एको बोरा रहिउ ना आइगा, फिर आगे भोलेनाथ चाहिए तो आई जाई, 2, 4, 10 रोज मा खाद मिली।